Don't worry man, हो सकता है कोमा में चली गई हो। अइसन है कि इंग्लिश तो झारो ना हमसे, उल्टा सीधा इलाज कइ दिहे हो। ठीक ठाक मनई कोमा में चला गए। हम तो खुश भएन कि मोटकी से छुट्टी मिला। क्या बात कर रहे हैं आप? इनसे छुटकारा पाना चाह रहे हैं? अउर का यार, जब से हम एकर मांग भरेन, तब से हम मांग मांग खाइत हन। कउनो मेर जीव का सुकून नाई है हमरे। घरे अगर जल्दी पहुँच जाओ तो कही आज इतना जल्दी कैसे आइ गयो, अउ कहूँ पहुँचे मा देर होइ जाए तो कही कहाँ मरि गए रह्यो। एक दिन मोटकी अपने कहिस कि हमरे मरे के बाद तू रोइबो का? तो हम कहेन कि अबहिने हम कहाँ हँसित है। अगर आप अपने पत्नी से परेशान हैं तो हमारे पास एक उपाय है, एक नुस्खा है, कहिए तो बता दें। करत हो डॉक्टरी अउ ओका ढंग से कई नहीं पावत हो, हम्मे नुस्खा अउ उपाय बतावत हो। अरे बतावे द्यो बनवारी भइया, जीवन मा कब कौन तरकीब कब कामे आइ जाए, कउनो पता नाई है। हाँ, तब और का, आप अपने पत्नी से छुटकारा पाना चाहते हैं तो आप अपनी पत्नी को पढ़ा लिखा कर एसडीएम बनाइए। हाँ, सही कहो डॉक्टर साहब, अपने आप चली जाई। लेकिन एक बात है डॉक्टर साहब, इनके जीते जी इनके इच्छा नाई पूरा कर पाए रहेन, लेकिन मरे के बाद इनके उ इच्छा इनके जरूर पूरा कर दियब। वो कैसे? कौन सी इच्छा? उ जब जियत रही ना तो हमेशा इहे कहे कि हम्मे अइसन जगह लइ चलो ना कि जहाँ जाए खत्ती सब मरत हुए। अच्छा। हाँ, तब मर जात तो बहुत बढ़िया रहा, तब लइ जातेन एका शमशान घाट। तो इसमें इच्छा पूरी होने वाली कौन सी बात हुई? अरे डॉक्टर साहब, तुहू हो एकदम झक। लोग मरते हैं वहाँ जाने के लिए। झिनकू के बप्पा, चाउमीनिया और मीठी चटनिया लायो? देख्यो, देख्यो हमार कमाल, हम कहत रहेन ना कि कोमा में गई हैं। अरे बाप रे बाप, कहूँ मोटकी हमार कुल बतिया सुनत ना रही हुए। नया पाने की चाहत में पुराना छूट जाता है, मनाऊं एक को जाके तो दूजा रूठ जाता है। मोहब्बत देखने में बहुत आसान है, लेकिन मोहब्बत को निभाने में पसीना छूट जाता है। मोहब्बत को निभाने में पसीना छूट जाता है। का भे हो बरसाती काका, कौन बात है, काहे मुँहा बनाए हो? अब का बताई यार कल्लू, का होइ गए। रात मा मच्छरदानी मा एक ठू हमरे छेद होइ गए और वही मा मासा हलके रात भर हम्मे खूब काटिन। बहुत सहज तरीका है, बहुत बढ़िया जुगाड़ है, कहो तो बताई। बताई दे भइया, बहुत परेशान है हम। तो सुनो, मच्छरदानी मा जतना मोट छेद हुए तो बाजार से वतने मोट पाइप ले आओ। हाँ चलो ठीक है, लइ लिहन। ओकरे बाद वही छेद के सामने भी एक छेद कइ दियो। हाँ चलो कइ दिहन। अब यह छेद से वही छेद मा पाइप डार दियो। हाँ चलो डार दिहन। हाँ तो अब काव समझ्यो? हम्मे कुछु नाई सूझत है, काव कहो? अब मच्छर यहर से हली और वहर से निकल जाई। बहुत बढ़िया तरकीब बताए कल्लू भइया, हम यही लागे जाइत हन बजारे। का करे? पइपिया लावे भइया, और का करे? पाइप लावे जाबो, बहुत बड़े बौरहा हो यार तू। हमरे पास एक तरकीब और है। तो दियर काहे किहे भइया, बताओ जल्दी, तोही तो एक ठू नीक मनई है पूरे गउँवा भरे मा। लेकिन यह तरकीब मा थोड़े खर्चा है। अरे तो टेंशन ना ले भइया, हमें कउनो टेंशन ना है, एक दुइ रुपया माने हम तनिको टेंशन ना लीत हन, तो बताओ खाली। तुहू यार बरसाती काका निहायत आदमी हो, एक दुइ रुपया के बात हो तो हम कहबे नहीं करतेन, 10 रुपया धरे हो तो काम आगे बढ़ाई। ले भइया, यह खाली 10 रुपया धरे रहेन आज की खरीदे खत्ती। तंबाकू खाना स्वास्थ्य के लिए हानिकारक है। तंबाकू से आपको कैंसर भी हो सकता है। हाँ, हाँ, उ तो पुड़ियो पर लिखा रहत है और छपा रहत है। बे, तुहू हो यार कल्लू भाई, जौने हमार पूरा उमर बीत गए, हमार बार नहीं टेढ़ भए। तो सुनो, तरकीब नंबर 2। हाँ भइया, बताओ। तो अइसन है कि सुखे लाए रहे पाइप, प्लास्टिक वाला, 10 फुटियवा, नाली मा डारे के लिए। और तू ले लो आरी ब्लेड और जाओ 3 फीट वही में से काट ल्यो। और हम पहुँच के दुइ चूड़ी उनके चढ़ाई दीत है, कह दीत है कि दुकानदारवा तुमको 3 फीट छोटा पाइप दे दिया है। फिर? फिर का, दुकानदारवा सुखे काका मा खूब होगी जम के लड़ाई। सुखे काका कहिए कि 10 फीट पाइप के दाम लिए हो, हमें 7 फीट पाइप दिए हो। दुकानदार कहिए कि हम तुम्हें 10 फीट के पाइप दिए हन। सुखे काका कहिए धरती खा गई, आसमान खा गई कि मैं खा गया, कहाँ गया मेरा पाइप? फिर पहुँचूंगा मैं। अरे कहूँ कहि ना दिहो कि बरसाती काका काटिन ही 3 फीट पइपिया। अरे जाओ बरसाती काका, ई कल्लू के जबान हुए, बिना 10, 20, 50 दिए हिलबई ना करी। अच्छा भइया, बतावे के लिए बहुत बहुत धन्यवाद। का करी भइया लोग, बरखा महीना मा ऐसे काम चलावे के परत है। बुरा ना माने, इनके टोपी उन्हें पहनावे के परत है। क्या करूं भइया, पापी पेट का सवाल है। एक गोरी प्यार में मेरे तकदीर हो गई, मैं रांझा बना वो हमारी हीर हो गई। खत इतने मैंने प्यार के इजहार में लिखे, वो रद्दी बेच बेच कर अमीर हो गई, वो रद्दी बेच बेच के अमीर हो गई। रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, सच्चा प्रेमी तड़फेगा जैसे हम तड़फित है, बिन फुलगेना के। सच्चा प्रेमी तड़फेगा, बाबू थाना थाएगा। का भय हो सुखिया काका? मारे हैं, एकदम दिमाग खराब कइके धरे हैं। यन्ने सबका यक्कई काम करे, लइके जूता, जूता ही जूता, जूता ही जूता, जूता ही जूता, जूता ही जूता, जब तक मारे कि जब तक टूट ना जाए। काव सुखिया काका? देहिया के हड्डिया और काव। पहली दफा तुहैं इतने गुस्सा मा देखे हन सुखिया काका, का भवा, कौन बात है? अरे यार कल्लू, देखत है, इंसानियत नाम के चीजै ना है लोगन में। कलिहाँ चौरहवा पहिकी 10 फीट के पाइप लाए रहेन, पानी बरसत रहा तो वहीं बहरवा धई दिहन। अब पानी बरसत बरसत हमार पाइपिये छोट होइ गए, 7 फीट छोट होइ गए। होत देखो, 3 फीट बचा। हम्मै नाली में डाले के रहा, यम्मा महिकी हरदम पानी जाई, और का पता चली कि दुइये दिन मा खतम होइ जाई। वाह रे बरसाती काका, धरती बीरों से खाली नहीं है। उनसे कहेन ना 3 फीटा काट के घरे लिए जाओ, और वह तो एकदम उल्टे कइ गए, 3 फीटा वाला धई गए, 7 फीटा वाला उठाए लइ गए। बताओ कल्लू, दुकानदार का यस करे के चाही, काहे हम्मै डुप्लीकेट पाइप दइ दिहिन? अब कहो तो हमहू चला चली तोहरे साथ मा, तोहरे सपोर्ट मा, कहि देबे भैया हमरे अखिए के समन्वय के बात हुए। हाँ हाँ कल्लू, चला चलते तो बड़ा नीक रहा, नहीं तो उ ससुरा कौनो बात माने के राजी नाई होई। सुखे काका, चला तो चलित हन, लेकिन दुई ठो समोसा खियावे के पड़ी। चल ठीक है, खाई लिहे, जैसे 90 तैसे 96। आपन काम बनता, भाड़ में जाए जनता। चल चली तो, अब हम इनके ही ससुरऊ हियाँ जिंदगी मा कौनो सामान लेबे ना करब अब।